अरे दाऊ राजा, थोड़िक देर और रुकि गा होत्या, हमार धनवा बैठि जात तो बरसत्या जेतना बरसे के रहत। भैया, 4 बीघा धान बैठावे के रहा, अबहीं एक्का कोना पूर नाय भवा रहा। ये दाऊ राजा करकरा गिरे लागे। 10 ठी मनई बिने है, ओनहू मजूरी बर्बाद जाए। सोचे रहन आज कुल धान वान बैठ के यारी छुट्टी मिले खेती बारी काम से, सारे के सब नास होइगा। अरे बनवारी बेटवा, ई निवसे वाला नाय है आज दइउ राजा, जाने देखत हा केतना करकत बा, चमकत है, घरघरा गिरत बा पानी। हाँ चुलबुला बप्पा, बहुत तेज बरसे लागत बा, देर तक बरसे ई। हाँ, बदरा देखत ना यहाँ के चढ़ा बा पूरा चारों ओरिया से। अब तेरी के निमुसे न त जान लिया धनवा न बैठ पाए आज। अरे दीदी, बहुत बढ़िया पनिया बरसत बा, हम तो कहत है चला एम नहावा जाए बढ़िया से झूम झूम। का कही सढ़वाइन? बरसात के पानी में नहाए वहाए सोचियो ना। हैं? चला हुआँ बारिश के पानी में नहाए चली है दुइनो जनी। नहा ओकरे बाद बीमार परा कहाँ रहा, फिर दवाई लेके अइहैं बनवारी पाड़े। इतना पैसा ना अफरात बाबा हमरे लगे जानियो। बड़ी नहाए वाली आए हैं। अरे चल के नहाए वहीं जाए तो नहाए खोए। अरे जीजा, हम तो बस वैसे कहत रहन, तुम तो रिसिया परि गया। अरे बरसा हे दायु बरसा, तनी और जुअर से बरसा। बुढ़ऊ, तुमका ज्यादा मजा आवत बा सारे, यहाँ हमार धान नहीं बैठ पावत बा, तू और कहत हा, मनावत हा कि बरसे दायु राजा। अरे भैया, बरस जाए तो फायदा ही बा सबके। तुम तो आपन मोटर से पानी भर लिहा इंजन लगाए के। हियाँ हमरे सबके इतना पैसा तो बाय ना कि जाई डीजल पेट्रोल लइके आई इंजन से पानी भरी। अब दइउ राजा के सहारा बा हमरे सबके, बरसी जइहें बढ़िया तो हमरे सब बैठाई लिए जे अपन धान। ए, हमा तोहरो फायदे बा बेटवा। हाँ, बरसी जइहें दइउ राजा तोरे खेत में बढ़िया पानी भर जाए, फिर से इंजन उंजन से सिंचाई ना पड़ी। ए बुढ़ऊ, पहिले धनवा तो बैठ जाए हमार, सींचे उचे के तो बाद में हम सोचब। बनवारी भैया, ई लागत बा जुअर से बरसे देर तक जाने हो, बहुत ई तो गड़बड़ हो गया यार, तोहार धनवो ना बैठ पाए। बस 2-4 घंटा और रुकि गा होते दइउ राजा, तो कुली धनवा बैठ ही जा 2-4 पहटा में खरखराई के। लेकिन अब का कहबै करे, हमा भगवान के मर्जी रही, बरसे के बरसि गए। ए सारे सुखा, चुप रह सारे, तैं का इतना सीरियस होत है? अरे छेदी काका, सही तो कहत हई हो, अब थोड़ी देर और न बरसा होत तो बिल्कुल बैठी ना जात धनवा। ए सारे सुखाऊ, बरसई दे सारे, बरसई जतना वतना अपने सबका फायदा बा सारे, बैठावे उठावे न परे, मजूरी ऐसे फ्री में बने अपने सबका। ओए, अरे छेदी काका, हाँ हो, ई तो बढ़िया बात बताया। अरे सारे सुखवा, तब्बे तो हम खुश हई, कब से मनावत है कि और बरसे भगवान। आहो बुढ़ऊ, कावा खुसुर फुसुर करता है दोनों जने? अरे कुछ ना बनवारी बेटा, बस वही देखत है केतना जोर से गरजत बा खरखराई के। हाँ, गरजत तो हइये बा, लागत बा कहूँ हो, देखा केतना तेज चमकत बा, लागत बा कहूँ चिर्री उर्री गिरी बा। अच्छा सुखा, चल यार, चल तो हमरे साथ आवत है, काम बा एक ठी। अरे काका, बरसातिया में कहाँ जात है भीजे राजू? अब भीज जावा जाए, हिम बीमार उमार पड़ जावा जाए, वहाँ एक ठी दिक्कत हुई। ये सारे चल, बहुत जरूरी काम बा, चल अब्बे बतावत है। सारे पानी भीजे से मरी थोड़ा जावा जाए। चल, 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 सारे फायदे वाला काम बा। अच्छा, चला छेदी काका, चला, कहाँ कहत हा चले? अबे, अबे, यही बनवारी खेतवा बा। चल, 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 कल्ले से निकर चल। हाँ, चल, कल्ले से निकर चल, बनवारी देखे न पावे। अरे भगवान, लागत बा बहुत देर तक बरसे ई, निमसे वाला ना आए न जल्दी। तो कहा राम जनम भैया मड़ई छाई दे आए, आए कहीं लुकाए गवा है ना, तब अपने सब भीजी जाए ते हम तबीयत खराब हो जात। कहो छेदी काका, छेदी काका, कुछ बोलत चालत काहे ना आया हो? अरे भैया छेदी काका, सुखवा कहूँ निकल गए और ये कल्ले में बही। का? बरसतवा में कहाँ चला गए ई बुढ़वा और सुखवा? अब पता ना भैया, नहीं छेदी काका सुखवा बुला ले गए हैं कि फुसकार फुसकार पता ना का कर। हैं? बरसतवा में कहाँ एन्हन दुइनो चला गए भला? हमें लागत बा सारे एन्हन जरूर कौनो अगड़म बाईस कांड करे वाला है। चुलबुला माई सुनत है रे, चल देखी तो ई बुढ़वा सारे अपने खेतवा में से पनिया तो ना कटावे गबा। चल देखी तो ना सारे कुल पनिया अपने में कटाए लिए। अरे छेदी काका, भिजुआए के हियाँ बनवारी खेतवा में का करे बलाए के लेके आए हा हमें? हियाँ कौन खजाना मिले वाला बा? सारे सुखा चुप रहत है, जैसे हम कहत है जैसे जैसे वैसे वैसे कर। जवन धनवा बैठाई है अपने सब थोर बहुत, यहू कुल का उखाड़ उखाड़ फेंक दे कुल। अरे छेदी काका, पगलाइगा हा का तू? तोहर दिमाग चढ़ि गवा बा, काव कहत ह तू? कौनी खान अकाल कौन बैठा बा बनवारी भैया के धान, अउ तू कहत ह यहू कुल का उखाड़ के फेंक देई? अरे सारे, फेंक दिया जाए धनवा उखाड़ उखाड़ तो फिर से बैठुआए धनवरिया अपन हिसाब से। हाँ, कह दिया जाए कि पनिया बरसत रहा, वही में उखरि गा होई कुल धनवा। बस जहाँ एक दिन मा बैठावे के रहे, वहाँ दुइ चार दिन और मजूरी अपने सबका बनी जाए। सारे मजूरी बनावे से काम बा अपने सबका। हाँ, बनवरिया के चाही जवन हुए। अपन तो खाली एक्के वसूल बा, अपना काम बनता, भाड़ में जाए जनता। अरे वाह छेदी काका यार, तू तो बहुत तगड़ा दिमाग लगाए यार, माने के परे। चला छेदी काका, जल्दी जल्दी उखाड़ के पाई दिया जा, सही कहा। अरे वाह यार, यस दिमाग हमहू के दइ दिए भगवान, तो हमार जिंदगी बनी जाए। अरे सुखे बेटा, तू चिंता ना करा, हमार चेला बने रहा, धीरे धीरे कुल दिमाग तुमका दइ दियब हम, कुल अकिल सिखाई दियब। अच्छा ठीक बा छेदी काका, ठीक बा। अच्छा अब देर ना कर, जल्दी जल्दी कुल धनवा उखाड़ के फेंक दे जौन बैठा बा। हाँ हाँ ठीक बा छेदी काका, उखाड़ो। अरे वाह, देखा चुलबुला के बप्पा, वाह छेदी काका सुखे, वह अपने खेतवा में कुछ करता है। हाँ, तौ रे चुलबुला के माई, चल चल देखी तो सारे हम यार पनिये कटावत है हमरे खेतवा में से। कहत ना रहे तहीं से, एनन सारे महाहरामी है, चल देखी तो चल। हाँ हाँ, चला चुलबुला के बप्पा, देखी तो। अरे हिया देख रे चुलबुला के माई, एनन तो सारे आपन धनवा जवन बैठा बा उखाड़ उखाड़ फेंकत है। अरे बनवारी बेटवा, तू हियाँ काहे भीजे चला आया भैया? ओ तोरी ऐसी तैसी, सारे हमारे भीजे छोड़ा, ई बता सारे, कौनी खान एक कोना धान बैठा, सारे तोन्हन उखाड़ उखाड़ कुल धनवा हमार फेंक दिया तारे। अरे नहीं भैया, हम कुछ नहीं करे रहे, छेदी काका हमें बलाइ के लेके आए रहे। ये नहीं काका कहिन कि चला, जौन धनवा बैठा बा ओका उखाड़ उखाड़ फेंक दिया जाए, तो फिर से बैठवइहैं बनवारी तो मजूरी बने अपने सबके। एक बार और चला आयल भैया लालच में। आहि रे मोरी मैया, ई बुढ़ावा तो महा हरामी मनई निखरा। बतावा, मजूरी बढ़ावे त धनवा जौन बैठावा बा, वहाँ उखाड़ उखाड़ फेंकत बा। ओ तोरी बुढ़ावा कैसी तैसी रही जा सारे। जवन सारे आज तोहरे खपड़िन चार बार बा, आज वहौ न बचे। अरे एतना बड़ा धोखेबाजी तू करबा हमरे साथे, हैं? अरे बनवारी बेटा, गलती होइ गई हमसे, बस चाय पानी के व्यवस्था करे त हम सोचत कि कुछ दिमाग लगाई। अरे चाय पानी के व्यवस्था करे ताई तू सारे हमार खेत बारी बर्बाद करबा, हमारे सारे लूट लेबा। बुला के पैर दूंगा मिलन के सारे का, यही खेतन लटाए लटाए मार दनादन एनन का सारे। अरे भैया माफ कइ दे बड़की भौजी, हम कुछ नाहीं करे है, ये नहीं छेदी काका सब दिमाग बनाए रहे, ये नहीं सब प्लान रहा, मेन मास्टर माइंड ये नहीं हुए। अरे मास्टर और जवन चेला बना है ना तू, दुइनो जने सारे खूंखार, दुइनो जने सारे एक्कै वो आहा। आ सारे तोहरे सबके कुल दिमाग हम निकाल लिए बही, कचर कचर। ई ले सारे, ई ले। अरे बोलो भाई हो, अरे भैया छोड़ दिया, छोड़ दिया। ई ले सारे। अरे बनवारी बेटवा छोड़ दिया, छोड़ दिया, गलती होइ गई, माफ कइ दिया भैया। अरे ऐसे ना छोड़ा बात तोहरे सबका, सारे तोहरे सब लाते मनई हो, बातें से नाहीं माने वाला है। ले, और मार, मार, चुलबुला के माई। अरे बड़ी भैया यार, छोड़ दे, छोड़ दे भैया।